ई कहाँ त आई झिनकू के बप्पा गिफ्ट ला हयो, कहाँ जात हयो लइके? हे झिनकू के अम्मा, अरे तुमका ना पता बा कहाँ जात है? अबहीं रोज हमार जीव खाए रहो कि गिफ्टवा लावा, गिफ्टवा लावा, चले के बाटे, आज अनजान बन गयो। कहत हो कहाँ त आई गिफ्ट ला हयो? अच्छा, हे भैया के हियाँ चले के बा, अरे हम भुलाई गए रहे हैं, भुलाई गए रहे झिनकू के बप्पा। चलो, चलो, चलो जल्दी से। देखो, गिफ्ट लाई देहे है, लेकिन अब चलब ओलब ना हम। हम चले ताई ना ला है, हमके गिफ्टवा लाइ के दे देई तुहका, आ तहार मन कहे जाओ, तहार मन कहे अपने भैया के बुलाई लेओ। अरे भैया, अइसन काहे कहत हयो? अब उनके बिहान जन्मदिन हौ, अब आई जइहें, बताओ, अब उनके बेटवा के जन्मदिन हौ बिहान, और तोहरे लोग अइसन कहत हयो, जैसे लागत हो तोहरे लोग के कुछ पड़बे ना करत। देख लेव सुखे भैया, देख लेव, इनके बात अइसन रहत है। अब लाई देहन गिफ्ट, धई देहन। अब बताओ, अब चले ताई कहत हन को तो हम ना जाबे, तुका जाए क हो जाओ। अरे चला जाओ भैया, ज्यादा देर न लागे बनवारी भैया, तू तो अइसन बात करत हो। का जाई सुखे, जानत हो आजकल ससुरारी ससुरारी जाए के मतलब हो पैसा रहे के चाही। अगर पैसा हो तो हर जगह इज्जत बा, अगर पैसा ना है तो इज्जत ना बा। अब हमरे पैसा बा ना, जनबे का स्थिति बहुत हठाला आई के बाटे, कमाई धमाई होते ना बा। काव जाई, अब इसे झूरे हाथ लेके जाई हम? अरे भैया, अइसन बात ना करो, कहो हम ही दे दी पैसवा, हमार तो कमैया चलते बाटे, जनबे करत हो बहिन, कल्हिए हम कमाए के लेके 1000 रुपया आयन है। अरे तुहका केतना जरूरत हो भैया, हम ही दे दी, जाओ चला जाओ, जाओ तनी भौजी के मना ना तोड़ो। सारे तू चापलूस है, चापलूस है। अब्बे मांगी होइत हम कि 1 रुपया दे दा सुखे आज ना बा, तब ना देते सारे, तब तोहरे पैसा ना रहते। अब आज तोहरे भौजी ताई तो निकरी न जाए, भौजी ताई ना निकरे। सरऊ कमाए कमाए धरे भौजी ताई दे दइहें, लेके चला जाओ इनके भौजी का। ये आवत है सार यहीं खाए, यहीं रहे, अब उन्हीं बनाए बनाए देत ही तो नहीं कोरिया तो चापलूसैया करे, हमार करे। अब उनका ताई पैसा निकर जात बा ओकरे सारे के। दे देव सुखे भैया, पैसवा दे देव, हमरे लोग चला जाई, इनके पैसा ना हो, फिर हम देब पैसवा भैया, ऐसा ना सोचो, कमइहें तो हम देब तहार पैसवा, हैं। हाँ भौजी, हम तो कहते है चलें, हम पैसवा देत हई, चलते तबे तो देई, चलिबे न करिहें तो का करी, जात है लेके आइत है, जब ना चलिहें तो। कहाँ चले हो सुखे भैया, बतायो ना है, आयो तो हमरे लोग के झगड़ा सुने लागे हो। हे भौजी, अइहे अपन तनी छतवा दइ देतू, बहुत जोर बारिश होत बाटे भौजी। और जवइया रहे है के तनकी खेते में, तो कहे जाई भौजी के देखी वो छतवा मांग लाई, आ तू का कहूँ न जाए खोते, दइ देतू भौजी तनी छतवा लइके चला जाइत, हम हो जाइत खेतवा बरिया देखी आइत। जाओ लइ लेव छतवा, चला जाओ, कहाँ जात है हम, कहाँ जात है, देखबे करत है। अब हियाँ जात है हम भैया के हियाँ के जात है खेते बारी, आ जाओ लइ लेव, चला जाओ छतवा, लेकिन देखो बचाए रहो तो टूटे फाटे ना, ना तो तोड़ के लाइ के धइ दिहो। सारे तू छतवा उठा ले जाबे तो हम कैसे जाबे, तुहिन बताओ। ससुरारी जात है अभी बरसिया में ऐसे जाबे, देखा तो झम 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 बरसत हो, अब वहीं भीज जाबे। जाओ झिनकू के बप्पा, तुहूँ ऐसन ऐसन बात करत हो, रोक दिहो। और सुखे भैया ना लइके गएन छाता, वैसे भीजत गएन। अब देख लेव तंची छाता के ताई रोक देत हो। अरे तू भैया तू ना सुखवा के तोड़ ताड़ के लाइके धइ दिए तो का करबे? वहीं परसों एक ठो लइके गराए के साइकिल देखो तोड़ के लाइके धइ दिए, सो के तीन तीली तोड़े बाटे, और पंचरो कहि दिए बा, अब ओका हम बनवाई। अब भलाई छाता तोड़ के धइ दिए तो के बनवाए? दइ देहे होते झिनकू के बापा, तो ऐसन बात करत हो। दइ दे चाहत रहन ठीक छतवे तो 100 रुपया, 150 रुपया के छाता ताई तोहरो जीव निकरत है। ऐसन बात करत हो कि लागत है जैसे तोहरी किसके हइये ना हो। लेव भौजी, केतना रुपया चाही लेव, तुका ताई गरह रुपया लावे। ए भौजी, तू तो रुपया के ताई ना तरसो, जेतना रुपया कहा उतना रुपया दइ दे, रुपया के बौछार लगाई देई। अब तोहरे सबका ताई रुपया हमरे ना बाटे, कमाए कमाए धरे हैं, कौने न तो ताई कमात हैं हम। लाओ भैया, दइ देव, दइ देव, जल्दी से चली, देर होत बाटे, बिना पैसा को उठिहे ना, और उनके पैसा ना हो, हिक नाते बैठा हैं इतने आराम से। अरे सुखे भैया, का इतना रुपया लइके चला आए, एमे से दो ठो दइ देव और लइके जाओ, आपन धइ लेव। ए, का करबे इतना रुपया जौन लाइके दइ दिहो, बताओ? तू तो जितना कमान रहत हो, लाए लाए सब दइ दिए थे हमरे लोग का। ए, तनी कमाए लावे के चाहत रहन है, तनी कमाए लाओ, आपन धरे रहो, फिर आगे पीछे काम दे। अरे लइ जाओ भौजी, लइ जाओ, अब तोहरे ताई ना बाटे, लइ जाओ, ठीक हो, तोहरे ताई रुपया ना रहे। ठीक है भैया, लइके जात हैं जब कहत है, लेकिन जवन ना काम लागी ना तवन लइके आए धोखा दइ दे भैया, का करब बताओ, कर्जा बने रहे। जितने ढेर के लिहे रहब उतने तो कर्जी रहबे, ले आए के दइ देबे, आपन रुपया धइ लिहो और ढेर के तू आपन धरे रहो। अरे का रुपया रुपया करे हो झिनकू के अम्मा, लाइके दे ना पावत हो। बड़ी ढेर रुपया पाइ गया हो, अब हुआँ चलबो त खर्चा पानी न लागे। जनबे करत हो, 1000 के त मिठाइन होइ जाए, तोहरे दुइ तीन ठो भाई भौजाई हैं, और उनके लोग ताई कुछ और लेबो। अब चलते हो बिना मिठाई के चलबू? एक ठो लड़का के जन्मदिन है, ओका ताई लेबू का? एक गिफ्टिये देबू सिर्फ का? कपड़ा लत्ता लेबू ओका ताई? चलो एक ठो कपड़ा लइ लेओ, पैसा मिला हो। सही कहत है झिनकू के बप्पा, सही कहत है। हम तो भुलाइ गए रहन कपड़ा उपड़ा लेवे के बा। अरे चलो, इतना रुपया मिल गए बाटे, चलो कपड़ा लत्ता लइ लिए। अरे ओका ताई दो ठो पैंट लइ लिहो, दो ठो शर्ट लइ लिहो। आ जानत हो लड़किया हो, अब्बे देखे फुफ्फा फुफ्फा कइ के दौड़े। लेव रुपयवा, लेव, लेव, लइ लेव, चलो जल्दी से, बहुते देर होत हो, बैठा ना रहो, यहीं तू हो लगाए रहत हो। अरे सुखवा, तैं तो बहुत रुपया कमाए कमाए बटोरे रहे है। ए, कहाँ से कमात रहे रे सुखवा सारे? हमें ना लिया के चलते, चलो बनवारी भैया, तू कमाए आवो। का करी भैया, जनबे करत हो, अब हम जवन धंधा कइ लेत हन, तोहे लोग ना कइ पइबो। हम जहाँ पावत हन, जवने पावत हन, उहे कइ लेत हन। जेकरे घरे जात हन, जवने जे कहि देत, इहे का कइ देव। अरे जात हन, हम गोबर ओबर काछ देत हन, जात हन ठाकुर खियाँ ना गोबर काछ देत हन, उनके गोरू चराए देत हन, भैंस ले बा, गाय बाट ले जाए, कुल का चराए आवत हन, पानी वानी पियाए देत हन। अब तोहरे लोग कइ पइबो ई सब काम? अच्छा सुखे भैया, छतवा लइ लियो और चलो, ठीक हो? जाओ तो छाता लइके जाओ तो का जहाँ जाए हो। इनके कहे हम मानब का कि छतवा तोहका ना देबे? जाओ, वो छतवा हमरे कमाई है, इनके कमाई ना है, 1 रुपया ना कमाए के ला हैं। जाओ लइके। ठीक है भौजी, ठीक है, हम छतवा पाइ गएन भौजी, अब जात हन खेते में, तनी जाई अपन खेतवा देखि आई भौजी। पता ना कहूँ मेड़ सेड़ कट गे होए, अब पानी बहि जात होए, दूसरे खेते में चला जात होए। नहीं, नहीं, जाओ भैया, जाओ जल्दी से, काहे देर करत हो? जाओ, जाओ, जाओ जल्दी से देख के चला आयो। देखत है, ये सुखे भैया हैं, कमाए कमाए पैसा बटोरे रहत हैं, तू का बाटे एक काम कहि देबे, तोहे तो घुघुट लाग रहा, घुघुट। तू मेहरारू हयो, तू मर्द ना हयो, मेहरारू हयो। तोका चूड़ी पहिन लेके रहा, साड़ी पहिन लेके घर में बैठे के रहा, और हम जाए कमाए के आई, तोका केहू घरे काम करे के पड़े, तोहरे जौन बाटे घुघुट्टा लग जाए। अरे त का करे, उनकी ना चले दूसरे घरे हम खाना बनाई, गोबर काढ़ी, अब ये कुल करे के रहि गवा है। अब हमहू चलत है, अभी ससुरारी से लौट के आई, अब देखो काम ढूंढी थे, अब अच्छा अच्छा काम। हाँ ठीक हो, आओ काम ढूंढो, उनके पैसा दे के बा, देखा तो इतना बटोरे रहत हैं, हौके मौके काम दे देत हैं, ये तो बहुत हो, उनके पैसा दे दिहो। तो चलो अब देर न करो, बैठा ना रहो, चलो चलो, पैसा मिल गवा है तब का बैठा हो? का उनके जब जन्मदिन होइ जाई तब चलबे का हुआँ चलब देखे ताईं? ए चल रे झिनकुआ क अम्मा चल, तैं तो हमार जनिया खाए रहत है दिना रतिया। जनिया ना खात हैं हम, मतलब कहत हैं चलो जल्दी से। हम तो तैयारे हैं, तुहिन ना चलत हो। चला हमहू तैयार हैं, उठाओ जल्दी गिफ्ट।